हो आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। अरे का भय हो मनचली, या मेर बैठी हू, न कउनो मुसुक्की मारी हू हम्मै देख के, न हँसी हू तनिका, का भय, कौन बात होइ गए? देखत ही हू आज मौसम एतना सुहाना है, आ तोहरे मनपसंद के चीज लइके आ हन हम, देखो का लइके आ हन। देखो ई मनचली, देखो का लइके आ हन। है देखो गोलगप्पा लइके आ हन तोहरे लिए। सहर गए रहेन वहाँ से लइके आ हन। एक ठो खाए के बताओ कौन मेर लागत है? अरे बाप रे बाप, हमरे लिए गोलगप्पा लइके आ है। ऐसे नहीं कहते हो कि अपने मोटकी मेहररुआ के लिए लइके आ हो गोलगप्पा? जा वही खवाओ, हम तो नहीं खाबे। अरे हमार रानी, तू हमसे गुस्सान हिउ? ई का भय हो ददई, हमसे कौन बेजा होइ गए? काहे गुस्सान हिउ हमार रानी? अरे जानेमन, देखो तोहरे लिए हम फुलकी लइके आ हन, गोलगप्पा लइके आ हन, और तू गुस्साए के मुँह फुलाए के बैठी हू। जाओ, चला जाओ हमरे नजर के सामने से, समझियो? अपने जाओ, या अपन गोलगप्पा वो लइके जाओ, हमें नाहीं खाए का है, ना हम यक्को खाइब, ना हम यक्को छुअब। चला जाओ हमरे नजर के सामने से। हमार एक तो वैसे दिमाग खराब है, और ये ठो थरिया में चार पांच ठो गोलगप्पा सजाए के लइके आए हैं, सोचत हैं भुलवाई ली हैं। अरे हमार रानी, एक दई ई तो बताई देउ कि काहे नाते गुस्सान हिउ? तू कुछ बोलबू नहीं तो हम कैसे जानब? ई मोटकी कुछ कहिस का तोका? एक दई बताई दिया खाली, ओकर हम खाना पानी बंद कइ दिया घर में। बोल, तोका कुछ कहिस का? उ मोटकी का कही हम्मै? हाँ? उ का कही? जेकर हुक्का पानी हम ना बंद कइ दी, ते हम्मै बोल के कुछ निकर लियाई। देखिए, देख रे दखिनहिया, तोसे हम कहत नहीं रहेन कि देखा बनवारी भैया लइके गए हैं गोलगप्पा, वही मनचलिया खातिर। देख लिया, आ कहत रही मोटका जीजी खातिर लइके जाता है। देखो, जेकरे खातिर आए रहा, देखो तेकर सिफारिश करत है, हाथ गोड़ कब्बे से नहीं जोड़त है, तब हम तुम्हें बुलाए के लइके आ हन कि चलो देखाई दी केकरे खातिर लइके आ रहे हैं गोलगप्पा। हाँ रे पुरबहिया, ते जौन कहत रहे एकदम सही निकरि गए। हम तोरे बतिया के विश्वास नाहीं मानत रहेन। अब ये अपने आँखी से देखित है कि बनवारी भैया केतना पगलाई गए हैं ई मनचलिया के पीछे, दरिदरिया के पीछे। अब्बे मोटका जिज्जी जान पावे कि बनवारी भैया गोलगप्पा खियावत है अपने मनचलिया का, तब्बे बेचारी के केतना तकलीफ हुई, दुख हुई। कान कहिए से नहीं हमार मोटका जिज्जी गोलगप्पा खाए के कहत रहिन कि बनवारी भैया एक ठो बदन आए कि हमरे मोटका जिज्जी के। आ देखो, आज के आही बिटिहनी एका केस लाए के खवावत है, गोड़ हाथ जोड़ के। अरे हमार मनचली रानी, अरे अब खाई भी लियो। देखत ही गोलगप्पवा में मटरवा डरवा के लइके आहन, अब सिराई जाई तो मजा नाई आई खाए में। खाई लियो, ओकरे बाद गुस्साई जाओ, जोने बाती खातिर गुस्सान हो। जब बतैते नहीं हो कोने बाती खातिर रिसियान हो, तो का हम बताई तुहैं? ले जाओ, ले जाओ अपन गोलगप्पा, हमें नाई खाए का है। कोनो मेहरारू के हमेशा खाई वाला चीज नाई चाहाला कि हमेशा कब्बो हुआ गिरई मछली ले आओ, तो कब्बो गोलगप्पा ले आओ, तो कब्बो कुछ ले आओ। हमेशा खाई पे नाई सब टूटा रहता है, कुछ और भी सब चाहता है। समझिए रे दखिनहिया, समझ जा, देख लिए, गोलगप्पा नाई चाही दइनिया का है, ई खून पी सबका खून। अरे हमारे मनचली, तुहैं हम कुछ कहित है? तुहैं ना हम काम करे कही, ना हम तुहैं सो कोनो काम कही कि हमार कपड़ा लत्ता धोई दियो, ना खइका बनाई दियो, कुछ नहीं कहित है। बैठ के खात हियो, रहत हियो, का चाही और कुछ चाही त बताई दियो, हम जाब शहर त ले आइब। अब तू कुछ बोलतो नहीं हियो, गोलगप्पो नहीं खाती हो, एकर हम का मतलब समझी, बताओ तो ही। देखो बनवारी, रिसियाए वाला काम कोनो करबो तो केहू भी रही तो रिसियाई। अब देखो शहर गए रहे हो मान लियो, तो ई का लेके आए हो? चार ठो पाँच ठो गोलगप्पा। यहाँ नहीं मिली गौवा में, गोलगप्पा लावे गए रहे हो शहर। अब झुमकी झाला ले आ होते हो, न जोधा वाला हार ले आ होते, न जोधा वाला अंगूठी ले आ होते हो, तब ई कुल दे देता तो हमें नीको लागत। अब जब से बियाह भवा तो हमें दिहे का हो? 5 रुपया वाला आइसक्रीम कहियो खरीद देते हो, तो कब गोलगप्पा खरीद देते हो, तो कब पेड़ा ले आवत हो खरीद के, तो ई कुल हमें नाई चाही। तनी देखत हो, अब मेहरारू के सिंगार खाली गहना होत है, आ यक्को गहना हमरे पास बाय नाई, जोन लाए रहन उहो बेच खाई लिहो तू। अब बताओ, हम ऐसे एक ठो साड़ी लुगरी पहिन के घूमी। तो केउ हमें पहचानता है? सब जनते नाहीं कि मनचली हुए। आए रहन तो हम कितना सज संवर के आए रहन, हमार एको जेवर पात देखात नाहीं है, तो जे देखी ते काव कही, ते पहचानी हमें? अरे हमार मनचली, तो खाली जेवर पात से मेहरारू के सुंदरता नाहीं बढ़ाला, मन खुश हुए के चाही, मन से इंसान के अच्छा बढ़िया हुए के चाही। और जहाँ तक जेवर के बात बा, लै आइब उहो, काहे चिंता करत हियो? अभी केतना दिन भइले है हमरे दुनो जने के बियाहे का? अब धीरे धीरे बनवाई देब तहार जेवर पात, लई देब तुहें, तुहें हम अपने शहर लइके चलब, पसंद करवाई तुहें खरीदवाई देब, बस खुश। अब पहिले एक गोलगप्पा खाओ तो बताई। अरे मोरी मैया, आज तक एक ठो आइसक्रीम मोटका जिज्जी के नाई खरीद दीन बनवारी भैया। और यन्हे देखो दलिदरिनिया के लइके जइहें शहर जेवर पात खरीदवावे। हाय रे बाप, का कई के खवाई दिहिस ददई? जेवर पात खरीदवइहें बनवारी भैया लई जाए का। न रूठो रूठो, न रूठो, न रूठो मेरी जान, किसी बहाने से तेरी मेरी हो गई पहचान। मैं रूठूंगी तुमसे, रूठूंगी, मैं रूठूंगी मेरी जान। गोलगप्पे बाद में मैं खाऊंगी, पहले जेवर लाके दो। अरे बाप रे बाप, तहार सुई वही पे आए के अटक गा है, जेवर दियो, जेवर दियो, जेवर दियो। हैं? हमें तो तू ऐसे नीक लागत हियो, कोनो श्रीदेवी से कम लागत हियो का बिना जेवर के? जेवर चाही, हमें तू खूबसूरत लागत हियो ना, बस। अरे हे बनवारी, तू सिखाओ पढ़ाओ ना, समझो? शहर से आहन, कोनो गांव बाजार से नाहीं आहन, जौन कहिबो तौन हम सुन लिया बा। पहले तो ई कि जाओ मोटका का कोनो जेवर लइके आए के हमें दियो, तब हम तुमसे बोलब, तब तुमसे बतियाइब, ना हम तुमसे गुस्सान रहब सालों साल, जब तक हमें मोटका के जेवर लाके दियबो नहीं। कोनो लइके आओ, उन्हीं के जेवर हम पहिनब। अरे मोरी मैया, अरे मोरे पप्पा, ई तो मोटका जिज्जी का जेवरिया मांगत ही हो। हे देखी ना, हाँ, मोटका जिज्जी जेवरिया कहाँ रखा बा? अरे पुरबैया, चिंता ना कर, मोटका जिज्जी ना आपन कुल जेवर पात बक्सा में बंद कई के आ ताला मार के आ चाभी अपने गटई में पहिने रहत हिन। केहू का दांत नाहीं गले वाला है मोटका जिज्जी का जेवर पात पाए। हाँ, मेहनती से बनावा बा। ऐसे केहू ना मर्दे से मांग नाई लिया हिन, जौन बनवारी भैया लाए के अपने मेहरारू का पकड़ाई दी है, वह दूसरे मेहरारू का है, या दूसर मेहरारू हुए। लावे के खरीद के लाए के दे दिए, हमरे मोटकी जिज्जी का जेवर काहे चोराए के लाए के दी है। अरे दखिनहिया, यस ना कहो रे कि चोराए के लाए के दी है। बनवारी भैया वहाँ में की नाई हुए, केतना हुए, दूसर बियाह कइ लिए हुए, लेकिन प्रेम तो करते हैं अपने मोटका जिज्जी से। इतना प्रेम इनसे नाई करते मनचलियो से कि मोटका जिज्जी के जेवर पात लाए के दे दिए बनवारी भैया। इतना नीच ना समझो बनवारी भैया का। का अब कहियो? हो देखो भली भाई, ते हमरे मोटका के जेवर मांगता है, हमरे मोटका के जेवर पहिनबो? नाई हो सकत, ई हो नाई सकत, हम नाई लाइके दियबा। तब तू भुलाई जाओ, भुलाई जाओ मनचली किए हुआ है। बिहान आपन हम बोरिया बिस्तर बांधित है और जाइत है अपने घरे दुआरे। हम वहाँ से सुख से रहेन, वहाँ बहुत सुख में रहेन। जौन लइके आ रहे हो ई कहि के कि चलो हमार चार पाँच मंजिला मकान है, हमरे घरे गैस चूल्हा पे खाना बनता है, हमरे टंकी है, हमरे मोटर है, हमरे मिक्सर है, हमरे वॉशिंग मशीन है, जितना धोखा दे के आए रहे हो, हम कुल के बदला लिया बाय, यह जाने रहो। जहाँ चला गए हम अपने घरे दुआरे, ना तो जौन कही ताए तो हम्मे लाइके दियो बनवारी बस, ना हमसे बोले के उम्मीद ना रखियो। बिहान बोरिया बिस्तर बांध के अपने घरे चला जाबे हम, बहुत सुख से नहीं रखे हो। जब से आ हन तब से काव दिए हो तो हम्मे यह गोलगप्पा। अरे, ऐसे तो गुस्साई जाते ही, ऐसे भड़के के नाई चाही मनचली। हम ई नाई कहे हन कि हम नाई देबा, हम ई थोड़ी ना कहे हन कि हम नाई देबा। हमरे कहे के मतलब है कि उ मोटकी भैंसिया के जेवर पात तू पहिन लेबू तो तुहूँ ऐसे मोटका भैंसिया से होई जाबू। ओकर भूत तहरे ऊपर सवार होई जाई। यही नाते हम नाई कहत रहन ओकर जेवर पात देवे का, हाँ, और कोनो बात नाई है। ना मिनटों में अब्बा हम लाके दे दिए ओकर जेवर, ओकर के दिए से जेवर, या हम ही तो दिया है ना, तो हम ओकर से छोड़ के नाई ला सकते ना। अब मिनटों में ले आई, लेकिन हम नाई चाहिता कि मोटकी गदहिया का हार हुमियल तू पहिनो। अरे दखिनहिया, अरे देखे बनवारी भैया का कहत है, कहत है 21 मिनट में अब्बा लाके दे दिया बा। हो देखो। अरे पुरबहिया, ई छोड़, का कहत है बनवारी भैया? कहत है गदहिया, मोटकी हथिया। हाय रे मोरी मैया, बढ़िया है मोटका जिज्जी के नाई लावा के संघरिया, न अब्बे सुनतीन त उन्हें केतना तकलीफ हुअत, वह त जीते जी मर जातीन। या मेर वह गदही हथिया कुल बनावत है। हम कुछ नहीं जनतन, हम कुछ नहीं जनतन बनवारी, हम उन्हीं के जेवर चाही। भले हम हाथी बन जाई, ओका पहिने के बाद गदही बन जाई, भैंसा बन जाई, नहीं, लेकिन हम पहिनब उन्हीं के जेवर, हमें लाइक दियो। यही से हम विश्वास करब कि तू हमसे प्यार करत हो कि नहीं। अगर करत हो तो हमें लाइक दियो, उन्हीं के जेवर हमें चाही। बस इतना सा बात? अब्बे हम लाइक they दीता है तुहें। और प्यार पे हमरे शक वक ना कराओ, तारे लिए तो हम अपन जान परान दे दिए, वो तो मोटका के जेवर हुआ है। अरे मोरी मैया, हमरे मोटका जीजी के जेवरियो द्यात है, और का कहत है जनो परनो दे दी है। इतना मान जान इनका हुअत है, ना हम जहर पियाई जब कहियो मन चल जाओ का, जोन आए के हमरे घर में राज करत हिन, हमरे मोटका जीजी के ऊपर राज करत हिन, बनवारी भैया के ऊपर राज करत हिन। अरे पुरबहिया, ऐसन कुछ करे ना, ऐसन कुछ सोचे ना, या नाता कि मामूली इंसान नाई हुआ है, ये डाइन हुआ, डाइन। ये खून पियत ही सबका, समझियो? और ये जात जात घरा दुआरवा कुल बेच ले जाई। और एकरे अंदर कोनो काला जादू बाय, यही नाते ई बनवारी भैया एकरे पीछे बौरान है। देखत नाई है, आज अमावस्या के रात हुआ ना, आ देख ले का पहिने ही, देख करिया साड़ी पहिने ही, यही नाते आज के दिन एकर शक्ति और बढ़ जाई डैनिया का। अरे भक रे दखिनहिया, डाइन हुआ त एकरे शक्ति हुआ त, ऐसन कोनो बात हुआ त जेवर पात ई मांगत थोड़ा। मार ढारत अब लिख मोटका जीजी का, आ छोड़ लावत वनका जेवर पात ना। ई डाइन नाई हुआ, लेकिन ई कह सकत ही कि डाइन के जैसे, डाइन से बढ़ के नागिन हुआ, नागिन। तू रिसियाओ ना, 1 मिनट में हम जाइत है, लेके आइत है। लेकिन कैसे लेके अइबो बनवारी? जेतना जेवर पात है कुल मोटका बक्सा में धइ के ताला मारे हिन, और ओकर चाबी अपने गटई में लटकाए के हमेशा घूमलिन, कैसे लेके अइबो तू? अरे हमार रानी, तू चिंता ना करो, तुम्हार जेवर से मतलब बा ना। अब देखो हम लेके आइत है, चाबी निकारे के बात करत ही हो गटई में इसी। अरे हम बनवारी होई बनवारी, परान निकार लियाई, उ तो चाबी हुआ है। अरे वाह, आज बड़ा पूरा एक मुर्गा हाथे में फंसा बा। हाँ, बहुत दिन से सोचत रहेन ई दिन आए जाए, जहिया हमरे हाथ में पूरा घर के जेवर पात आए जाए, लइका हम फुर्र होए जाई। आज उ दिन आइ गा है, जैसे हमरे हाथ में जेवर आए, रात भर जैसे सब सूती, हम जेवर लेके गायब हो जाब। अब बनवारी सोचत है कि हम उनसे प्रेम करीता है। हाँ, प्रेम के लायक है वन हमरे? हमरे तो मकसद बा मकसद। आज हमार मकसद पूरा हो जाई और हम चला जाब अपने गाँव, अपने मर्दे के लगे। इतना धन दौलत देखी हमार मर्द तो खुश हो जाई। बेचारा, जोन मेहरारू इतना मानत जानत ही, तोने के कुछ नहीं समझत, छोड़ दिया है। देखा, जोन मेहरारू लूटे आही, तेका खूब मानत जानत है, तेकर गोड़वा चाटत है। दुनिया की यह रिवाज है कि जे मानत जानला ना, तेका केहू नहीं पूछत। आ हमसे कौन मतलब है? हम आपन जोने रास्ता आन, तोने रास्ता चला जाबे, आपन मकसद पूरा कई के। आ माने चाहे ना माने, हमसे कौन मतलब बा? अरे दखिनहिया, अरे हम का सुनीत है रे? अरे ई तो बहुरुपिया हुआ है। हाँ, अरे ई पूरा जेवर पात लइके भाग जाई मोटका जीजी का है। एकर मकसद घरा लूटे के हुआ है, चोट्टिन हुआ, चोरकट्टिन हुआ है। अरे हाँ रे पुरबहिया, अरे हम तो सोचे रहेन कि बनवारी भैया के प्यार मोहब्बत करत ही, यही नाते बम्बई से पीछे पीछे चली आइस। अरे हम तो नाई जानत रहेन कि बनवारी भैया के घर दुआर लूटे पे उतारू भई ही। मुर्गा पकड़े ही दारा, मुर्गा चक्कर में बनवारी भैया हमार फांस उठा है। और यही चक्कर में हमरे मोटका जीजी के जिंदगी भर के धन दौलत कुल चला जाई। अरे ऐसा नाई हुए दिया का है पुरबाहा, ऐसा नाई हो सकत है। चलो मोटका जीजी से कुल बताई दिया जाए। हाँ तब का दखिनहिया, हाँ तब का, रतिया हुए से पहिले चलो बताई दिया मोटका जीजी का बूढ़ा का है, ताकि एका नंगे हाथे पकड़ लिया सब है जानी, न पता चली अपने लोग भिखारी होई जावा जाई, भीख मांगे पड़ी रोडे पे। इधर इधर निया चट्टिनिया कुल लेके चल दिया ई जोन घर में बर्तन भड़िया बाय। हाँ चलो रे चलो, चलो हाली से, देखो मोटका जीजी वहीं घर ही में हुई है अभी न। हेलो, हले हमार रानी तू, देखा मुमताज के लिए महल बनाई उठा रहा, हम तहरे लिए देखा इतना जेवर पात ले आहन। अब का कहिबू, बताओ, कितना प्रेम करित है हम तुमसे। अरे वाह बनवारी वाह, आज तू साबित कइ दिया कि तू हमसे कितना प्यार मोहब्बत करत हो। अरे हाँ, जैसे जोन कहित है तुरंत तुरंत कइ ढारत हो, इस पता चलत है कि तू हमसे कितना प्यार करत हो। तो हमहू तुमसे कम प्यार नाहीं करित है, बहुत प्यार करित है, बहुत प्यार करित है। आज रातिन तुम्हें पता चल जाई तुमसे हम कितना प्यार मोहब्बत करित है। अरे मनचली, रातिम काहे, यही लागे बताई दे तू हमसे कितना प्यार करत ही। अब प्यारो का कोनो जून होत है? नहीं, यही लागे बताओ, यही लागे। नहीं, अभी कुछ नहीं, अभी ना हमरे शर्म लागत है, हमरे लाज लागत है, अभी नहीं, राती में। अभी तो खाली इतने बोलब, I love you Banwari. अरे वाह, अरे हमार मनचली, I love you बोलत ही तू, I love you too। हम तुसे बहुत प्यार करीता है। अच्छा, हलो हई जेवरिया पहिन के देखाओ हमें कौन मेर लागत है तहरिया ऊपरा। ऊ मोटकी हथिया पहिने त कत्थू लायक नाई लागत रहा, हाँ? तू पहिन के देखाओ, तू तो एकदम रानी लगबू रानी। तू पहिन के देखाओ, हम आइत है वहरिया से, तो तुहार रानी के रूप में हम दियाखित। हाँ, काहे नहीं? ला, हमरे हथवा में दिया। हम जाइत है ना करेजा, तू बढ़िया एक नीक के सज सवर के लिपस्टिक उपिस्टिक लगाए के तैयार होई का बैठाओ तो। वाह, वाह मेरे बनवारी, वाह। ये तो हम चाहत रहन कि हमें कुल जेवर जेवरात यह घर का मिल जाए। अब अपने तो हम निकाल नहीं सकत रहन बक्सा में से, काहे के मोटकी गदहिया हथिया चबिया अपने गटइया में लटका के घूमत ही। अब तुही से ई काम होए पावत रहा, यही नाते अब तुहार सहारा लेवे के पड़ा है हमें। अब लाओ हाली हाली पहिन लिया, और रात जैसे हुई अनियरिया, और जैसे कुल पटपटइहैं, तैसे हम फुर्र होई जा पहिन ओढ़ के। अरे वाह, हम तो बड़ी सुंदर लागित है ददई, एकदम ऐश्वर्या राय लागित है। अब तो बनवरिया देख के हम पगलाई जाई, लेकिन ओका का पता कि हम फुर्र होई जाबे कुल लइके, बेचारा बड़ी दुखी हुई। एक बात त बाय, ई मोटकी के लगे जेवर देखा केतना भरे रही। एक त बड़ा नथ बाय, आ तीन तल्ला के झाला बाय, आ जोधा वाला हार। इतना जेवर जेवरात भरे रही दलिदरिनिया मोटकी, आ पहिनत ओढ़त कुछ नाई, खाली बक्सा में गठिया के धरे रहत ही। अब चला, अब चाहे वह पहिने चाहे हम पहिनी। अब यह है कि वह अब कब्बो नहीं देखे पइहैं, और का, यह बस बात। काहे कि अब तब हम कब्बो नहीं पकड़ पइहैं। हो मुझे नौलखा मंगा दे रे ओ सैया दीवाने, मुझे नौलखा दिला दे रे ओ सैया दीवाने। माथे पे झूमर, कानों में झुमका, पाँव में पायलिया, हाथों में हो कंगना। हो मुझे नौलखा मंगा दे रे ओ सैया दीवाने, मुझे नौलखा मंगा दे रे ओ सैया दीवाने। तुझे मैं, तुझे मैं, तुझे धोखा दे के भाग जाऊंगी, ओ सैया दीवाने। अरे बापई रे बापई, आज राती में तो हम गुल्ल होई जाब। अरे बाप रे बाप, ई के हुआ ददई? अरे हमार मनचलिया, त कतनी खूबसूरत लागत है रे। अरे, तोका मोटकी देखी तब त जर सुलुग मरी, लेकिन ओका हम बुलाइब नाई ना, ना अब देख लेई अपन जेवरिया तब करकच कइ ढारी, हम केहू से कुछ नहीं कहे जाबे। हाँ, तोरे ऊपर बहुत सुंदर लागत है कुल जेवरिया, एकदम आज ऐश्वर्या राय लागत है, एकदम श्रीदेवी लागत है, इतनी सुंदर लागत है। यही ना तो तोसे हम बियाह करे हैं, ते इतने सुंदर जोन है, इतने खूबसूरत जोन है। हम का कहत रहन मनचली, जब इतनी खूबसूरत लागत हो, त एक ठो चुम्मा दे दिया, बस काम होइ जाई। नहीं, हाँ, हाँ, भी नहीं, भी नहीं, दिन में चाहे जब शुरू हो जाता है ना, अब रात में जोन मिली तन मिली, अब रात में देखियो हमें, तो देख के एकदम चकित रह जाबो, और खूबसूरत लागब हम रतिया में, और जोन देवे लिया कोई रात में, इतने टाइम में नहीं। चला, इहो सही है, लेकिन अब रतिया भर का इंतजार करे के पड़ी, और का।